अपने से बड़ी है, का करत ही? यही तो कई दिन के मइया बापा यहाँ सहूर सलीका सिखाएनी। देखियो बहिनी, आज बवाल होई घर मा, का होई? पाई गए बुढ़ंचा लिबिर लिबिर करती रही। चल रे छोटकी, भाग चली हियाँ से घर का। हे भगवान, अब का होई? चलो घरे, आज ना तुम्हारा पंचन का भदरा उतारेन तब। हमार सारी साड़ी धोती सब खराब कइ दिहिन। सासू अम्मा, हम सर्फ एक्सेल लगाए के धोए देब, घड़ी साबुन से छूटी जाई, टेंशन न लियो, दाग न परी है। तोरा भदरा उतारी तो हम अच्छे से। का करी बहिनी, हम भागी लई। हे बहिनी, वही दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, चैनल का सब्सक्राइब कर लियो, ठीक है? जल्दी जल्दी सब जने वीडियो का लाइक कर दियो। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। का सासू अम्मा के ही विधि नहीं करे के चाहत है, आई कि घर मा चीज बात हुए तो खाए ना दिए, ना खाए दिए तो बवाल होबे करी। इमा पतवाहन की कौन गलती है? आप लोग जरूर अपन अपन राय दियो, ठीक है? दिव्या आरबीएल चैनल ना है तो सब्सक्राइब कर ले। तब तक के लिए मिलते हैं बहिनी मेरे नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा।